अरे निकर तू भैया, मारे एकदम बेलवा के बियाह कइ दे यार। हुआँ से आवे के होए ना तो 2 मिनट ना लागे, बन से तैयार होइ जाबू। अब 2 घंटा होइ गए तो आई हम देखत ही, साले का जनी कवन तैयार होत यहाँ। हियाँ हमरे उबियाई लग गो साले के आए, लिया आवा, आवा तो अघावे ना करत जाती, न जनी कौन इनके सब जनी तैयार हो आई आटे। मूड एकदम जान ले हमार सनकियो गा है। अरे भाई, ये थम जा रच के, लड़के बच्चा कपड़ा लत्ता भरत गया है, टाइम लागत, हेर ले। तू सब जनी अघावे नहीं करबू सारी जिंदगी। मारे यार, इतनी देर तैयार होती हैं, हुआँ से आवे भी ना इतना समय लागत। अरे तो लड़कियन के कपड़वा तो भर ले। का क्या ये ना भरे ना उ, बहुत हलगुलाना है। पाँच बोरिया ना भर के लाए हैं हुआँ से, तू बतावत क्या कपड़वा भर लेती हैं, निकरे देवे, देवे नहीं करबू, बतावत क्या है। हाँ। या। बहुत चला। हलगुला रही हैं, चला जौन आटे, चला का घर ही का हुआ जौन घर में तो चला हाँ, का देखत है। जौन तैयार बने के लागत आ जाए क्या स्टेज पहन के नाचे। इहे सब इतनी देर ना देख पाउते, जाने, इहे सब ना देख पाउते, का जाने। का जाने। जौन आटे, कमाए के देवे ना करते, इहे सब करित ना, तंची देख ना जाता है। जाता है। चल, तई घर ही तो चले का है। कई दिन दई है। अब सलिया रखे ही। हाँ, देख लो, देख लो। जा लेता हूँ, जा लेता हूँ ना, तू ही रह जाए। हाँ, सब लाद। परेशान हो, बुआ दे ये था, ये ना खरीद के ये, खरीद के दे सब ये। लाई लो, चाहे, अरे, चाहे रास्ता में जौन जुड़ाए लागे, हवा लागत गाड़ी पे जानत हो तो। हाँ। इनका का? सब लाई लो, चाहे हुआँ चारों दिन न टिके, फिर छल छला यहाँ आवे बरे। का करी? हमन जाए भरे खोती, हमरे उतना समय ना है ना। कई दिन भा बे आई? हाँ, महीने के मान चला कि 30-35 दिन तो होइन गए होई तो का है, हम जानते ही। लिख के तो हम धरे ना आए। कुछ पता बा, महीना में 35 दिन होत है? अरे होई कि मतलब एक महीने 5 दिन होई गए, कौनो 35 दिन ओका कहत ही। यह कहत ही। अरे यहाँ का जनी कौन तैयार होत यहाँ। जान ला, जब से आई धुन खाए यहाँ, धुन खाए यहाँ, कब आऊबू, कब आऊबू? अरे, एस जन खोज तो बहनी तो कहाँ बोलाउबे न करी। अपने घर अरे, तू हाथ अब वहीं हमरे मुँह से बोलत गया, तो हाथ दू जने के मिली भगत गया, हमको बतावत ही। हम बोलाई। हाँ, चलिए, हाँ। जब से आई जान ला, एकदम करेज खा ले यहाँ, जो ना चला जल्दी, अब तू चला के तक देर जल्दी करत गया है? अब के तक देर करत गया है? चलता ही। हम चला निकरा अब। नहीं तो चले का है? अरे, हमका और काम बूता है, तो का यही लगे ना आए, हमका और काम है। तो का जो ना जानता ही जितना काम बा, हमका पता बात है। चला। हाँ, अबे बाकी हुआ है। अबे यो बाकी है। अच्छा, हाँ, ये छुनुक्का भावे के नाहीं बहुत कौनो चीज का, कौनो हम फोन फान करब, पैसा कौड़ी के जरूरत होए तो बताऊ, ठीक है ना? तो रहू 10 दिन, 10 दिन रहू, चली आऊ, फोन करब। फोन लेके निकल जात हम, जौन आटे बातें ना करब, तो हमरे पास मोबाइल ही ना आया है, का करी? जब जौन आटे लाई ले सब अच्छे से, लाई ले सब। 10,000 रुपया मांगे बहनी के दे, हाँ। छुनुक्का बाबत यहीं रखवाए ले, भाईवा के सथवा कह दे तू, रह राती ही, का करे, जौन आटे। तोरा दीदी, तोरा सथवा राती का करे गई? हाँ। नाहीं तो हमरे दीदी, अरे, इतना करती, चौथे दिन पहुँची रहती तोरी यहाँ। मार चौथे दिन पहुँची है, तू लायका होता तो कौन जरूरत रही हमका भाग के जाइन का? जानत हो तो अब कहे यहाँ सुधर जाबे। कहे यहाँ सुधर जाबे? हाँ। बस ठीक है, सुधर अगर बताओ, फोन सीधी बात ये है। अगर हमका महीना के 10,000 रुपया देंगे, तब तो हम रहबे, ना हम फिर चली हाँ, फिर चली आओ। फोन कर देब। अगर ना देंगे मोबाइल ना, हम दूसरे से फोन, अपने छोटका से करवाओ। हाँ, ठीक है। हाँ। हम पता करत रहा। हाँ, छोटका से करवाओ बे, जो ना, अगर भैया हमरे रहेंगे, सुनील भैया रहेंगे, तो उनके मोबाइल से कराओ। हाँ। और जो ना बताओ, तो जीजक भेजू तू, हम चली आओ। ठीक है, चली आओ। ये यार मेहरारू जात, इनका का पता है? इनका तो बस रुपया चाही, चाहे जो मूड़ी काट के लावा, चाहे गटई, इनका चाही तो चाही। हाँ, ई ना देखत नहीं है, कहाँ देख रहे। 10,000 रुपया चाही, हम ना चाहे महीने के 10,000 ना कमा सकता। का हुआ? यहाँ खर्चा लागत है। का हुआ? हाँ। ये नहीं कमा खिया होती है लड़कियों का? नहीं, हाँ यार, तुम जो टेबल टेबल करती है। जब पूरा परत हो तो कहीं कहीं देखो पैसा बचता है। अब कहे यहाँ सुधर जावे, 10,000 महीना देब, हमसे बात करे यहाँ, तब यहाँ लिया जाए। कहे यहाँ 10,000 महीना देबे, तो ओका हम चाहे जहाँ से देबे, और जौन अगर हमका देइहे तब तो हम रहबे, अगर ना देइहे तो हम फोन करब, चाहे छोटकऊ के मोबाइल से, चाहे राहुल भैया के मोबाइल से करबे फोन। और जौन जीजक भेजू हम चली आउब, हम ना रहबे। अगर ये सुधर गए ठीक है, ना सुधरन तो हम रहब ना। सीधी बात क्या है, हमरे रहे देब, हमका तो क्यों बैंक में समझी में आए। का बैंक का धवा हाथ गोड़ दे अच्छा खासा, तू खुदे कहे हम कमाब अब सुधर जाबे। हाँ, तो कमा तो सब दिने है का, हम घरे बैठा है का, लेकिन अब दो चार दिन काम में बहुत आटे, ना लागत, लौट गया ही थे। अब 4 दिन घरे बैठ जाई, तुम्हारा तो छल छला जा, तू चला छुट्टी है, हमरे नैहरे में चला जाला। छोड़ जाओ, आए के बाद हियाँ, हियाँ आए के बाद अच्छा बेगिया चला पकड़ा। दाई देना ही जे चल दिया पहुँचावा, अब गाड़ी तक लेके आवे। कहाँ जौना टाइम जाती हैं, जौना घरे खाना पीना बनाई है, जौना टाइम। और उन्हन का देलन गाड़ी बैठा, चाहे गिरिन पर आई है, तो आज चुकता ही ना है, चुकता ही ना, नहीं भेंट लपेटत गया है पीस दाएं। ना गिरिहैं, जौन आता है, समझदार होइ गया सब, जैसे यदि बात किया ज्यादा तू फोन फाटक ना करो, तुहिन सब जनी बढ़ाए है इनका। अगर तुहिन सब जनी तनिक अगर थाम दे ना, तो ऑटोमेटिक सुधर जइहैं, लेकिन चढ़ावा अब तू अपन खर्चा थाम्या, जब बियाह नाई भरा तब हम खर्चा थामे, अब खर्चा थामे के हमरी हिम्मत ना है, के हमरे बियाह करे, सारी जिंदगी हम खर्चा थामब तो आए। अरे तो का पहिले ना देखे रहू हमार इनकमिया? पहिले ना देखे रहे, देखे हो तो का करे करी तोहरे हम? का हम करबे ना करी। का हम झूठ बोल के बियाह करे क्या? जिंदगी थोड़ी खराब करे, खर्चा हमका थामे के रहत, हम तोहिन रहा। बतावत ही है। चलो, कौनो बात ना, ना जौन हटे, अब तू हमका पैसा वैसा जिन दो, अब हम नहीं से लेब, अगर ना तू देत रहू। हाँ भैया, नवे जातू तबे ठीक रहन तू सब जनी भैया, तू तो ऐसे लागत आई। मिली ना का? हाँ, तब अब का जनी कब मिली ना? बेस दाई का है, ऐसे ऐसे करत गया, ऐसे। हमार बहिन यही भेंट लेत ही, काटा कइ लेत ही, अब आऊ भैया ना, ढेर दिन बाद आऊ गए। काटा कइ ले, भांटा कइ ले। अच्छा, तुरंत निकल आई, बस हम बाजार ला, हमारे खोपड़ी सनक गया है। बैग ले, हम ना, हम बैग हाँ, ले लेता ही। लिया जाए कि अगर पहुँचावे को ना, बहा दी तोरे मुड़वा पे। चला तो देखी। चला देखी। आवा। यहाँ दिमाग खराब कर दिया। जा, चली जा, घरे का देला हम। अबे, टाइम हो गया है। चली जा तू, ना तू चली चला, अगर ज्यादा तोहार मन कहत हो तो।